आज अपने आजी का हम लइ गएन डॉक्टर किहाँ। भइया, वह बीमार रही, लइ गएन डॉक्टर किहाँ। आजी से कहेन, "ए आजी, हमरे लगे खाली 100 रुपया है, वतने दवाई बतायु जतना 100 रुपया में आई जाए।" कहिन, "अच्छा बच्चा, चलो।" अब हुआँ भइया डॉक्टर किहाँ वह पहुँची। डॉक्टर साहब पूछिन, "माता जी, का कष्ट है आपका, बतावा जाए।" अब हमार आजी भइया शुरू किहीं, कहिन, "डॉक्टर, हमार मथवा लागत है जैसा अब्बे फाट जाई, अँखिया हमार गड़त ही, कनवा सन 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 करत है, गटइया हमार खरखरात है, और जौन डकार है कि मना कहे आग लागत है हमरे पेटवा में, पेटवा में जैसे गुड़ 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 कुछु करे, जैसे आन्ही तूफान चलत होए एमा, और हथवा गोड़वा डॉक्टर बहुत बुरा झुनझुनात है, और घुटनवा तो जैसा लागत है टूट जाई हमार, जौन मेर हमार पिरात है, ई करियाव तो लागत है बैठ जाई तो हमार कुछु करे जीव नाई कहत है।" अतना तो बीमारी हमार आजी बताए दी। अब डॉक्टर बेचारे कुछ देर सोचे बैठ कर कि अब इनके कौने चीज के हम दवाई करी, उन्हों का अपन डिग्री पर शक होइगा होए, अतना भयंकर बीमारी बताए दीन। हमहू कहेन, "ओ आजी, तुम्हें बताए कहेन ना 100 रुपया के दवाई लिहू, तू तो ई 1000 के बिल बनवाइबे हू।" डॉक्टर कहिन, "जाओ आजी, माता जी, हमरे लगे आपका इलाज के कोनो इलाज दवाई नाई है।" हम बड़ी खुश।